तोर दिमाग खराब। तोर दिमाग खराब। ओए! क्या देखा, हियाँ पैसा खेलत है। हुआँ खेत सींचे परा है, हंडलिया कहाँ धरे हैं? घरे में आओ। चलो। चलो, डब्बा उब्बा ले लो, चलो, इंजन चलाओ। हाँ, चलो, आओ। जाओ भैया, बप्पा आज हमार खून पी के छोड़िहैं, अगर आज इंजन ना स्टार्ट भवा तो। भैया, आज स्टार्ट हो जात है तो ठीक है, कलिहा तो बहुत हैंडल मारे ना स्टार्ट भवा रहा। अरे दादा, खोलवाओ तो छोटुआ। तेल वेल डाले हो? हाँ, डाले हैं। स्टार्ट हो जाए तो बहुत बढ़िया। अभी परसों ये ग्लूकोसवा चढ़वायन है, यही पी न लिहो दादा। क्या है ना? क्या भाई? हमारी से हैंडलिया तब काटे। हाँ, ठीक है। No, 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 no. अरे बाप। लागत है ना होई का रे? लागत तो ऐसे है। लाग बाजी और मारित है। मारे, चलो। अब के कसके काटे? काट! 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 अरे बाप, हे भगवान, ना होई दादा। कहन बप्पा से का बनवाए डारो, सीधी की तो बेच डारो, लेकिन नाही सुनी। ई भंगार है का, बेच दियो, हम तो कही थे। दूसर कितना समझाई बप्पा, कहे नाही समझते। कुल पैसवा खतम में धरे हैं, लेकिन नाही कहते लाई नवा मोटर बांध दी कि नवा इंजन लाइक लगाई दी। घिसियावन। हाँ। लागत है भैया हमरे सब भूखन मर जावा जाई। तो का करा जाए बाबू, कोनो कमवो तो नहीं मिलत है। काम मिली। हाँ। एक बात है। हाँ। धान की निरौनी में तो जू लगाए कूट गवा गए। हाँ। बहुत मारी रहा सार हो। हाँ। लेकिन एक जुगाड़ सोचन है। हाँ, कहो। इंजन बनावे वाला। तो साइकिल बनाई नहीं पाए तो इंजन का बनाए पेबो यार? अरे इंजन बनावे का है। हाँ। खाली रिंच और पकड़े के जान जाओ। हाँ। और नाजिल प्लंजर खोले के जान जाओ। हाँ। मिस्त्री फुल। ठीक है। लेकिन एक जुगाड़ लगाए हैं ना, तू टेंशन ना लियो। हाँ। फोन वही वाला होई। तो ठीक है गुरु, तब चलो, जब तू भूखन मरे तो हमरो भूखन मरी, तो का पहले बतिया सुनो हमार। हाँ। 100 ठो पोस्टर छपवाए हैं। हाँ। और गए ने गली गली दिना भर मरे ने कुकुरन घती और लगाए हैं, चपकाए हैं। हाँ। और बाहर अपन मोबाइल नंबर लिखवाए हैं कि इंजन बनवाने के लिए संपर्क करें। हाँ। अब फोन वही वाला होई दोस्त। तो ठीक। अगर आइ गए ना, हाँ। तो चला जाए आज इंजन बनावा जाए। ठीक है, ठीक है। दिहाड़ी बन जाए 500-600 रुपया। तो ठीक है। और हमरे सबका मौज हो जाए। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। आइ जात भगवान फोनवा तो ठीक रहा, मनाओ भगवान से। अरे तो भगवान प्रभु ना चाहे तब। हाँ। अरे बाप रे बाप, हग्गन हो। का भाई? लाओ एक बाजी का और स्टार्ट करी। अगर ये अबकी ना स्टार्ट होती तो उन्हें लगा के मट्टी तेल डाल के फूंक दीन है हम। हैं? चल काट तो भैया तनिक भाई, और एक बाजी देखी। अरे वो इंजन काटे भैया। ठीक है। No, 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 no. Engine का हैया पकड़े। हे हग्गन। का भाई? ला भैया, ओढ़ाओ, चली भाग के घरे, भूख लाग गया बहुत तेज। ओढ़ाओ ना काका, हाँ। हम एक ठो बात बताई। का हो? ई अपने जौन घर है ना, हाँ। ओई में एक ठो पोस्टर चिपकावा है। केस पोस्टर? अरे, एक ठो इंजन वाले मिस्त्री का है। हाँ। वो बहुत बढ़िया बनावत है, ओकर नंबर उम्बर सब है। हैं? देखे हो तू? हाँ, वही लाग है। अच्छा। वही लगा फोन करके बुलाए लाओ और बनाए दिए कायदे से। तब चल छोटुआ का ओढ़ाओ हग्गन ना, और चलो ऐसे खाए लीन जाई और मिस्त्री फोनो कइ दीन जाई। घिसियावन हो। हाँ। हम तो सोचित है ना हाँ। कि अगर फोन वन ना आई इंजन उंजन बनावे कहिया, हाँ। तो नरेगा में काम लगा ली। चलो ठीक है, प्रधान से कही तो। हाँ, प्रधान से बात करा जाए कि कौनो मेर का हमरे सबका सिरज लिए। वो ठीक है। ऐसन बात ना है यार, हमरे सबका कमी है। हाँ। ई कमी है कि हमरे सब बहुत हरामी तो हम, कौनो काम ढंग से करा नहीं जात है। वही तो हर जहाँ जावा जात है, जहाँ हरामीपना करा जात है। वो तो है ही है। ए यार, रुक जाओ, केहू फोन आवत है, देखी केकर हुआ। नवा नंबर हो यार। मिलाओ। हेलो, क्या बाबू? हाँ, हाँ, मिस्त्री बोली थे, बताओ। इंजन बनावे फोन करे है। हेलो, हाँ भैया, बनाई दे मर्दे इंजन तो हम यार फुल मिस्त्री हैं इंजन के, का कमी है? अच्छा, स्टार्ट नहीं होत है, कौने गाँव आवे का भैया? नए नगर। ठीक है, नए नगर कौने ओरिया घर है? नए नगर तो जानित है हम। अच्छा, दक्षिण टोलवा भैया। ठीक है भैया, आई गए ना, 5 मिनट लागी, हम आवत हैं। ठीक है, ठीक, काम बन गए। चलो ठीक है, बढ़िया है। कहे ना कि फोनवा आई, पोस्टरवा में है, 200 रुपया खर्च किया ना है। तो सही है। चलो देर ना करो, चलो वहाँ इंजन बनाओ। एक काम करो, हाँ। तू कुछ वहाँ लिबिर लिबिर ना करो, हाँ। जौन करे कोई हम करब। ठीक है, ठीक। चलो। ठीक है सियावन। अगर इंजनवा, लेकिन एक बात है यार, हाँ। इंजनवा फुल बनावे लायक जाए थे, कोनो गड़बड़ी होई गई तो मारे ना सार हो। अरे का करबो? हैं? का करबो तब? करबे का हो? हाँ। दाँव देखा जाई तो भाग लीन जाई, जब कोनो गड़बड़ी देखा जाई तो। ठीक है, देखा जाए। ये लागत है वह घरा तो हुए हो। का है? वाह दे, वह घरा देखा सकते हैं। हाँ। दक्षिण टलवा ही है तो हुए। हाँ, यही है। तो चलो और का यार, चलो। चलो। लेकिन एक बात है, लिबिर लिबिर तू ना करे, तोहरे ऊपर डर लागत है हमें। का डर लागत है? अरे तू जहाँ होते जहाँ लब लब पेले रहा था, जुरते हुआ बानर। हम का पेले रहे थे? का पेले रहे थे? बोलत रहे थे, कोनो भंगार मशीन बोलत बाटे। चलो। चलो। मिस्त्रिया भाई आवा नहीं रे, बहुत देर होइ गवा फोनवा किया ओका। ना आवत ना, टाइम हो गया। का हो काका, बहुत टेंशन में बैठा हो, का बात? अरे का बताई भैया, हाँ। सुबेरवे से हैंडल मारत मारत एकदम पेटे जान जाओ आती झुराई गवा। हाँ, हाँ, हाँ। और स्टार्ट नहीं होत है। अरे तो दूसर मिस्त्री, कौने मिस्त्री कहे रे? अरे एक ठो गलिया में यहाँ पोस्टर वोस्टर चिपकाए रहा, तो छोटुआ कहिस कि वही कहे मिस्त्री के लगा बुलाए लियो। हाँ, हाँ, तो फोन किया तो वही कहिस 5 मिनट में आई था भैया, अइबे नहीं किस भैया। आवत हुई है हो। दिल लगा लिया है। वही बोलत है। कबाड़ी हुए कोनो आवत है। हाँ, मिस्त्री होला। ए भैया, भंगारी सेठ के घर कौन हो? हम ही होई भैया, बताओ। भंगारी सेठ तू देखात है? काहे भैया, हम चेहरवा से चोर देखाई? नहीं भैया, ऐसे लागत है कोनो लुंगाड़ा। अच्छा। खड़ा हुआ। कमवा का रहा है? कमवा ना, इंजन मिस्त्री लेके फोन किया रहे हो? हाँ, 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 2 घंटा हो गया। तो हम ही वही भैया इंजन बनावे आए हैं। बड़ा चूतिया देखात है, 5 मिनट कह रहा, आई थे। तेरे घिसियों ना हम तुका चूतिया देखाई थे। अरे कहो कहीं का। अच्छा, आई गयो तो सुनो। हाँ। चलो, थोड़ा सा मशीनिया बनाओ, हम दो एक और खाना खा लिए आई। ये सब काम ना है, हमें टाइम नहीं रहत है, हमें मूते भरे अरे काका, ले जाओ, दिखाई दियो, तब जाओ खाओ यार, तू तो चलो, वो जरूरी है भैया, खाना तो हम रात में खाएंगे। जब मने हम सब तैयार तो का दिखाई थे का? नहीं, नहीं, चलो, चलो, बनाई दो फटाफट तो। बना दियो। सही रही। दूर है इंजनवा का? नहीं, बस 10-20 बीघा है, चलो। अरे यार, 10-20 बीघा हम पैदल ना चल पाइबे यार, हमार फेफड़ा सूझ जावत है। साइकिल यहीं खड़िया दो, पैदल ही चलो। नहीं, साइकिल हमार के उठाए ले जाए तब? तब कन्हवा धरे परी, मेड़ है। मेड़ है? हाँ। नहीं तो यार हमारे साथ है, मने ये उठाए लेगी। अच्छा, चलो ठीक। चलो। चलो भैया, तनी जल्दी जल्दी चलो, बहुत अरे यार, मशीन हो जावे कि जुरते हुआ पहुँच जावे, चलो चलो करे हो। अरे मिस्त्री यार, चलो तो नहीं समझते हो भैया, बहुत देर होत है। अरे तो चलित तो है, बड़ा जाता तो बांधे ना है यार। चलो। यह हुआ इंजनवा? हाँ, यह हुआ। या देखो, खोल दे, देखो। हाँ, उतार, उतार, एक चड्ढी उतार। का है मालिक, बताओ का करे के, बताओ। मिस्त्री, बात ऐसन है हाँ। कि सुबह से मन बहुत है। हाँ, हाँ, हाँ। स्टार्ट नहीं भई। अच्छा, तो 5 मिनट में स्टार्ट करके दिए थे, तो परेशान काहे होता भैया? 5 मिनट में स्टार्ट करके तो यही लिए तो तुम्हें फोन किया। हाँ, तो 5 मिनट में स्टार्ट हमरे, सुनो, हाँ। हमरे गाँव में बहुत मिस्त्री घूमत हैं। अच्छा। केहू के नहीं बुलाए, अरे, तो हमरे जोर का मिस्त्री कहूँ बलरामपुर में नहीं है रे पैबा। हाँ, तो यही लिए तो तुम्हें फोन पहले, पहले हमार बाप जहाज बनावत रहे, हम ट्रेन बनावत रहे, हमार खानदनिया पूरा मिस्त्री है। अच्छा। हाँ, उड़ता ही जहाजिया में जा रहन बनाई देत रहन। तब तो बहुत काबिल मिस्त्री। अरे काबिल है, गल्ली गल्ली हमरे मोहरा पे लाइन लाग रहा था मशीन बनावे कहीं आई तो तहार फोन आइ गा तब आए ना बनावे, ना हम इंजन उंजन नहीं बनावे जाए थे जल्दी। सही हो? हाँ, वैसा नहीं हमारे मंगरे मिस्त्री ना ऊपर आए। हाँ, देखात तो हो दहिया से। अरे दहिया पर ना जाओ, यह दहिया रहा हमार। No, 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 no. गुमड़ी पुल है जाना था? बलरामपुर में गुमड़ी पुल है ऊपर। वही पुल धरे में लगा, पूरा पुल है भराई गया। अब तो थोड़ी झुराई गया है। अच्छा मिस्त्री, तो ऐसा है, देर ना करो। हाँ। अब बनाई दो इंजन। बनाई तो 5 मिनट रुको, बनाई दी था यार। बनाओ। No, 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 no. ई का? ई का? मारो का, हमार तबीयत खराब है, 15 दिन से दवाई चले थे, मेरे मूड़ का मारो। तो ई का मने तू पहुँचते ना कुछ देखत ना भाला, तू आयो ओकर पकड़ नुकन उखाड़ लिहो। अब अपने बच्चे कहीं को बुला लेगा तो मारो का है? तो तू बनावे आए हो, उखाड़े आए हो, हमार तो मैं मारो का है? तो तू बिगाड़बो ऐसे? तो हमारे मूड़ पे काहे मारो? तू कहा तो हम हवाई जहाज ए मालिक, ए मालिक। का हो? एक काम करो, मिस्त्री के ऊपर हाथ उठा दियो है, बगैर एका खोले कोनो चीज देखे, हाँ, बगैर कहे जान पाए हो। कहाँ से आए हो? हाँ। मने पहुँचते आओ, बता दो खाली। बगैर खोली ना, एका ना खोली, एका ना देखी तो कैसे ओकर जानकारी हो? अरे तो पहले टोए टाक देखे कि पहले तो पहुँचे मन का बस कनवा टोए लायक है। चुप रह, लगाए दी तो, लेकिन अब के हमरे मोड़े में ना मारे। चलो, एका उखाड़ लियो, का धरो यहाँ, यहाँ धरो। भैया, सुन लियो। हाँ। अब के हमरे मोड़े में ना मारो। हमार 5 दिन से, 5-5, 10 दिन से, 5-15 दिन से हमार दवाई चलत हमार। सही हो? हाँ भैया। अच्छा मिस्त्री, कोनो बात नहीं है, कोनो बात नहीं है। ऐसन है भैया कि बनाई दियो, हम नाहीं जानत रहेन। ठीक, मारे ना भैया। नहीं, नहीं, हम नाहीं जानत रहेन मिस्त्री। हेलो, हेलो, पहली पहली बार मिलाता है। ई का हो? अबहीं तू कहो मारे हो ना, और फिर आयो है मन टंकी में गाना गावत हो, हैं? ई का हो? तू बनावे आयो है कि हियाँ रिकॉर्डिंग करे आयो है? जब गाना गावे के शौक है तो कोनो हुआँ चला जाओ, बिहार उहार चला जाओ, दिल्ली चला जाओ, बम्बई चला जाओ, लखनऊ चला जाओ। यहाँ आवे टंकिया में, हियाँ स्टूडियो खुला है। जा मेरे बप्पा को बुला लो, कह दे हमें बार बार मारत बाटे। जा मेरे बप्पा को बुला लो। बप्पा को बुला लो? हाँ। तो बप्पा तोहर का खेले हैं हो? तो हरदम हरदम मारत का है यार? हरदम हरदम मारी थे? हाँ, हमार मन कहिस गाना गाए तो गाय नहीं तो पिलाई कर रहा तू। अच्छा, मन कहिस रहा? तब और का? गाय लो, गाय लो, गाय लो, लेकिन स्टार्ट कर लो तब गाय लियो। एक काम करो। दो काम बताओ। 100 लीटर में तेल डालो फटाक से। यही आप। का? ई के हुए? मिस्त्री। मिस्त्री हुए? हाँ। कितना दिन से रहत उनके साथ हम? ढेर दिन से रहित है। चूतिया उतिया है? ए, चूतिया का कही रे? चूतिया का कही रे? तो हमार 100 लीटर तेल आवत है। मैं मारी भाई, एक ही कन फटाफट आँखें निकल यही भरने दे। ये मैं 100 लीटर का तेल लाई रहा था, 100 लीटर का टंकी। हवाई जहाज हुआ, हवाई जहाज बनावत रहो, वही जानत हो। हाँ, हाँ, पहले जहाजिया बना रहे तो वह हमरे याद रहा, हम कही 100 लीटर का टंकी है यार। परेशान ना हो, परेशान ना बनाई थे। अच्छा, हे मिस्त्री। अब की गलती करबो, तब की चप्पल वैसे मारा पता है। मिस्त्री। हाँ? सही काम। तो परेशान हो इसे आओ। हाँ। 5 मिनट में बनाई दी थे मालिक, 5 मिनट बना। अच्छा, ये बताओ। हाँ, बताओ। तहार नौवा जौनी है भंगारी सेठ, कहाँ, कैसे भंगारी सेठ पर गया? बम्बई में हमार दो दो ठो भंगार के फैक्ट्री चलत रही। अच्छा, कबाड़े काम करत हो, कौनो पैपन वाला काम करत हो। तो कबाड़िया का ऐसे समझत हो? हाँ। ऐसे ऐसे खरीद ली तुम्हें खड़े खड़े अबही। अरे यार। समझो? लुंगाड़ा वाला काम करो, चिल्लाओ ना, चलो। No, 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 no. का, ई का, ई का? उखड़ के तो का करी यार, इतना नाजुक रहा था। तू आयो तब से उखड़ते हो कुल। अब एक जने खड़ा है, कहा था, वो देखी ना तो बनाई का? हाँ? ये उखाड़ के बनावा जात है? अरे तो ऐसे करे रहे, ऐसे करे रहे ना। अरे बाप। अरे बाप, मार डारी से। अरे खड़ा हो, अरे दादा, खड़ा हो भैया, मार डारी से दादा। खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा। खड़ा हो जा, जानबूझ के नाहीं मारे ना भैया, हम मन कहे तो हमहूँ मार लियो और का यार। तो भैया हमारे इंजनवा बनाई दो। तो बनाई तो है और का कर रहे हैं यार? बनाओ, बनाओ। बनाओ, बनाओ, बनाओ भैया, बनाओ। बनाओ। बनाओ तू से। 5 मिनट में बनाई दी। भर पाएन तू से मिस्त्री, भर पाएन, बनाओ। 5 मिनट में बनाई दी थे यार, हैंडल मारो, हैंडल मारो, हैंडल मारो, हैंडल मारो। ये हैंडल हमें मारा? अरे तो हैंडल हम मरबे। वो चलावा का करे खातिर आके? वो हैंडल नहीं मार पावा था, वो खाली देखा से खड़ा होके। अच्छा, ओकर देखावे खातिर लाए अब वो भाई सीखा था भाई, बच्चा है वो भाई, 15 साल के बाटे, समझ में आया? हाँ, भाई जाए लगबो तो कहबो, ओहू पैसवा दियो मालिक। भैया, 400 रुपया एक मशीन का बनवाई, 400 रुपया ली तो 400 रुपया लिया तब जावे। ई 400 तो कोई नहीं लिया हमरे गाँव में। हम 400 लेबै। तो कहाँ से आए हो 400 लेबै? कहाँ से आए हैं? घर से आए हैं और कहाँ से आए हैं? घर से आए हो तो क्यों बन से आवत है? चलो हैंडल मारो, बकवास ना करो, चलो। खूंटी हम काटी थे, चलो। मिस्त्री हो। हाँ? सवेरे से खाना नहीं खाए। अरे मारो हैंडल यार, खाना नहीं खाए, हम कहूँ हुआ खाए का नहीं? हम मरबा तो खुटिया के काटी। हम काटी थे खुटी? नहीं, खुटिया नहीं काटे, हम ये चेक करब कि नजलिया बोला था कि नहीं बोला था, समझ में आया? अच्छा, अच्छा। हाँ, काम काटो, मारो हैंडल, मारो। काटे खुटिया ले? हाँ, कटबा, चलो। कटबा? हाँ, कटबा तो चला यार। ए मिस्त्री। लेकिन एक बात है यार, मारो ना, हमार 15 दिन से दवाई चलत है भैया। मिस्त्री हो? हाँ? खुटिया काट देबो? हाँ, काट देबे तू, चलो, चलो, काट देबे, चलो। ए मिस्त्री। हाँ? काटो खुटिया। अरे काटब यार, कई चक्कर खाए तो खुटिया काटब, काटब यार। अरे दिमाग खराब है यार। तोहर दिमाग खराब है। ए, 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 ए मिस्त्री, ए, ए। तोहर अखिया निकाल लेबे। ज्यादा यार काबिल ना बोलो। कई चक्कर का हो? हाँ। का हो? का ज्यादा काबिल बोलो? तू चुप रह रे। हाँ। तू चुप रह। तू का होगा, जा, जा, बता, मिस्त्री से चुप रह। हाँ। यार, 20 चक्कर से खाए खुटिया काटो, खुटिया काटो, कई चक्कर खाए काटो खुटिया? 20 चक्कर कहेन है? तब कई चक्कर कहो यार? अच्छा चलो मिस्त्री, काटो, काटो। चलो। No, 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 no. काट मिस्त्री, काट। अरे तो घुसते ना यार। खुटिया कवन हुआ यार, इसमें तो खुट्टी काटत हो कि मजाक करत हो? तो यह तो खुटिया हुआ। कहते सवेरे खाए ना आए, हमें पेट भूख लाग है। हमें पता ही ना पान खुटिया कौन हो, ये हुआ कि कौन हो खुटिया में? ये कहाँ से आवा हो मिस्त्री? घर से आया ना भैया। घर से आवे तो घर ही पहुँचाई, बताई दी थे तो तुमका। खुटिया में कवन होई है तो वो खुटिया? तू इंजन बनावत हो? हाँ, पहले हम जहाज बना रहे हैं भैया। तो जहाज में गवर्नर होत है? हाँ? तो खुटिया कौन है? दिमाग उमाग खराब है, जहाज बनावत बन रहा है, इंजन बनावे हियाँ। चल ले, अपने बप्पा के बुला लाइते, हमें जब होते जब हड़के आवत बाटे। बप्पा के ना, एका बनाए तब जायो। हम नहीं बनाए जा। सुबेरे से आयो है, 50 रुपया तो गुटखा खवाए फैन है, एका बनायो तब जायो। हमने मारत मारत तब वहीं लटाई दे तोहका आज हम, समझो? मारो ना भैया, 15 दिन से हमारे हमारे इंजन बनाई दो बस। बनाई तो बाटे भैया। ए, यहाँ। हाँ, हाँ। कुछ जनतो ना है यार, कौन जन बना यार, हम तो फंस गए राई के। जान के तो आया रहा। अरे का यार। करे आया रहा? हे भैया, हमार पेट बहुत पिरात, हम जाइत है घरे भैया। कुछ ना, हम जाए ना दियब। जब तक इंजन हमार ई चल ना जाई, जब तक जाए ना दियब। तोहर पोस्टर छपवाए हो, जब तू कुछ ना आवत तोहे धरे उठावे, तो तू का करे पोस्टर छपवाए दिहो? अरे वो शौक रहा तो छपवाए दिहन यार। शौक रहा तो हम मने फालतू रहन, सतवार रहन, इतना देर से हैंडल मरवावत हो हमसे, हैं? चलो अच्छा, एक चक्कर फिर से मारो। अब की बनाई थे, 5 मिनट में बनाई थे। अब बहुत होइगा, 5 मिनट में बनाई थे। चलो। हाँ, बनाओ 5 मिनट में। मारो हैंडल, मारो। अगर अब की ना स्टार्ट भाई, हाँ। तब की ही गिराए तो हमारा भाई। ठीक है, ठीक है। बनाई दी थे यार। बनाओ भैया, बनाओ मिस्त्री दादा, बनाओ यार। ए, एका तो लगाए ना रहे, तब तो ना स्टार्ट हो रहा है यार। चलो, अब की लगाई लियो। यही तो लागत है। हाँ, हाँ भैया, यही लागत है मिस्त्री। चलो हैंडल मारो, 5 मिनट में बनाई दी सर, 5 मिनट में। ए मिस्त्री, हाँ? अपने चेलवा से मरवाई लियो। अरे वो ना मार पाई, कमजोर है यार, ओकरे चार बोतल ग्लूकोज चढ़वाने को मरवर के तो हमार जिम्मेदारी होई यार। चलो लेकिन काट्यो। का काटब? अरे वो है ओकर कंप्रेसरवा काट्यो। हाँ, खुटिया का है कंप्रेसरवा, हम खुटिया हम नाई कहित, कंप्रेसरवा कहित है। अच्छा ठीक है, चलो काटी थे। काटो मिस्त्री। अरे यार, कई चक्कर कहबो काटो, काटो, कही तो है कटबा यार। अरे चिल्लात का हो इतना तेज? हे, सवेरे से खाना है ना, हैंडल मारत मारत दिमाग खराब हो जात है, और कहा तो चिल्लात हो इतना तेज? अरे चल बा यार। चलो काटियो लेकिन। फिर कहा तो काटो यार, कई चक्कर कही तो काटी थे यार। चलो हमारी थे। काटियो। फिर यार दिमाग खराब करो, हम भाग जाब यार। चलो। काट मिस्त्री। अरे कटते ना है यार। काट। अरे कटते ना है, फुट गया यार। तू खुद काट, खुद काट। तू खुद काट। हम जाइए अपने बप्पा को बुलाए ला अभी लागे। हम बप्पा को बुलाए लेके आए थे, लागे पे देखो पे। हट, बना, बना, अरे देखो। बना, हम ना बनाए, जाइए अपने बप्पा। बना, बना, बना। बना ले, मारे बब्बा, अब्बा, बताई दी थे अब्बा। हम अपने पप्पा को बुलाए लेके, अब हम हरदम, हरदम मारत बाटे। जाओ तू, हम इन्हें पकड़े, जाओ। No, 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 no. जाओ। तोहर दिमाग खराब है। तोहर दिमाग खराब है। भाग चलवा, भाग ले। भाग, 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 भाग रे। भाग जा, भाग जा, भाग। भाग, छोड़ा, भाग। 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 ले लिहो सामान सारे तो हो, ले लिहो, ले लिहो, आओ मार के जूता से मार के भगाई सारे, आओ, आओ ले लिहो सामान, आओ। अरे दादा मारियो, सुबेरे में से ना खून पी के धई दिहो, हमारी ही में इंजन बनावे आए रहा सारे लोग, मिस्त्री बन बन घूमत है हो। No, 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 no. अरे बाप रे बाप। भाग ले सार, बच गए, नहीं मार डारा था आज। बहुत हरामी पीठ है। बहुत हरामी, जिंदगी में इंजन बनावे ना जावे यार। हाँ, कम हरामी ना है वो। अरे बाप रे बाप, भूखन मर जाब भले यार, लेकिन इंजन बनावे ना जाब। हाँ, तो चलो भैया, भाग चलो घरे यार। चलो। चलो यार।